हुआँ हमार तो देखुआरी होत है, तू पहिनउबे। का कौनो देखुआरी से काम है, हम कहत ही, पहले ही बतावा। अरे बाबू, 5000 बाबू जेबिये से निकाल ले, काहे परेशान नहीं। हुआँ गदेला होवावे गया है, हियाँ होवावत है। मतलब, कहे का चाहत है? प्यार मा जात पात, ऊंच नीच, ई सब ना देखा जात, छोट बड़ा, करिया गोर, ऐसी कौनो मतलब ना है। वह हाल या दिल लगा अरे, हमरे परिस तो गधी मेहरारू क्या है यार, चीज। अरे तोरे मेहरारू होत हरामखोर, ते इतना न सोचते। इनका रोटी का जनी कब बने, कुछ समझ में ना आवत यह है। कसो? हाँ बाबू, थकाई लग गए एकदम। ओए रोटिन बनवे से कब से घुसुरा हाँ, अबे तक रोटी उनके ना बनी है। समझा? का बा, गाड़ देहा पूरा? हाँ, पूरा गाड़ देहे, यही कहती है, बचा है दो तीन ठी। रहा दे, ट्रैक्टर रोज जाए के जगह चाही। हाँ, वही भी ना। ओकर बाद में जौन लगा के ऐसे खींच के बांध देवा करे, वहीं खुला रहे। बनाए ना अबे। अरे यार, मारे यहाँ नरक कइ देहे आप, का जनी कैसे 7-8 महीना बीते, हमरी समझ में ना आवत है। तब कुछ न बीते, सोए न गहो, नहीं ही लखत रहा, पता लागे कि नींद मारत होए पंखा चलाए के। हम तो कहत ही बीचे में हम तो है कतो देख ताक ले क्या? हैं? अरे, अब खाना बनवे बिना बियाह करबे? अब भैया का, अरे, अब करे लाए भा, हाँ यार, अब और कितना दिन होना थे? हाँ, नहीं तो इस तरह अगर खाना मिले तो पता लाग। 6 महीने में तो एकदम से घिसियावे लाए हो जाबे। हाँ, जावा जाए। उहे कहत है। तो देखे है कतौ? करे पाकत है तोरो बरवा का? उमर या देख, बीचे बीचे जौन ते अब न पाके। 26-27 साल का होइ गया है। देखे ना न बे, हम चर्चे ना केहे के उसे पूछे के तो ढेर जने पूछत रहन है। ढेर जने के ना, एक आध जने के बतावा, जैसी करे को का करबे ढेर जने। का ढेर जने पूछत हन तो सब भी यही देइहैं का? आ यहाँ बतावे। यह निकरा हाँ। सुनत रहन का? का जनी? बन गई भैया? खनवा बना? अरे मारा यार, धुएं धुएं लागत रहन है। कहा थे बाबू? हाँ। रोटी बनिए है। प्रताप। हाँ। उठा। जाए टमाटर के चटनी पीसा बढ़िया, ताई के धनिया, मरचा, लहसुन डाल तो। अरे तो यार, आवत रहा, पीस लेते, हमहू कतौ से आवत ही, बैठा ना है भैया यार। तोहका हम बता दी, आँखी में इतना धुआं लाग है कि आँख बहरे नहीं है, बस बाकी सब गति हम एक चीज, हम ई कहत है कि जब दाल, चावल, रोटी, भाजी बना है, तो चटनी का जरूरत है? वैसे चटनी के या कहत है, दाल, चाउर, एक सब बनाए हैं। तब का बना भैया? रोटी बनाए के अलावा नहीं। सुबेरे खिला तू, अबे तक रोटी बनवत है यार। हाँ, रोटी बनाए, इत कर जाके चटनी पीस ला। बाबू अरे भुखा ना खाए लें दही। बाबू, काल का कहन कि हम बनाउब खाब ना आवत यहाँ तो का। अरे, हाँ। कई दिन रोटी और चटनी खाए के बीते। का दिक्कत क्या है बाबू? खा जब ताए आए, भगवान जब तक देता है खा, ना देंगे कोनो बातें नहीं ना। काव ना देंगे, हमरे घरे काव ना आए ना, आए? गोहूँ ना आए कि चाउर ना आए कि दाल ना आए कि भाजी ना आए ना, मसाला ना आए कि तेल ना आए, काव ना आए रे? ना बा बाबू। आए? ना है। काहे के ना आए ना? बनवैया ना है, बाकी सब चीज है ये है। या सुबह काहे बरे हामी भरे है तै कि हम सब कैले बाबू उनका वहीं रह गया। समझियो चाही बनवे खातिर। का दिक्कत क्या है? सबेरे तो आए उहे काम है। कै बजे खिला, कै बजा था है? हैं? 7 बजे हम गए खेते, 7-9 बजा रहा होए। बजत कितना है का देख ले आँखी से, आँखी से देखा। हाँ, देखत ही। चूल्हा सूल्हा माई सहिते रही ही। एहमो देखा, इतना समय लागत है यार रोटी अकेल बनवे में। ठीक है भाई, समय लागत, जब करबे त पता लागे कौनो चीज। तो करेन के ना है ना, जब बियाह शादी करे है, लइया आवा, बनवा खावा। बना बनावा पाइया ता खा लेत जाता है, ये अब कहबे। मतलब अब एहसानो दिखावत है। रोटी अकेल बनाए दा, खवाए दा, हम बतावत हा। तब का कहा है यार कि बनाओ खवाओ 8-9 महीने। अरे बनवत खाओ तो ठीक है, कौनो दिक्कत ना है यार। हम कहे चाउर खाए त मोटापा बढ़े, पहला नंबर। हाँ? दाल खाए यूरिक एसिड बढ़े, का मतलब है? ऐसी बढ़िया। तू आपन देखा मोटापा, दूसरे के चक्कर में जिन पड़ा। अपना जाबे। संझा की अगर दाल चाउर रोटी भाजी न बनत, जान ले फिर ठीक न होए, तू ही चला जा ससुरारी में रहा। तो आ मेहर जैसे गए बा। अपना चौराहे जाबे, फिंगर, मोमोज, का का खाए के हुए, बतौबे, भूखा नहीं लागत। ए, कुल मिला के तोका बता दी, इनके सह रही कि मेहरारू आए ना, कैसे कहे ने, वो सबे की जौन आटे, मतलब, मेहमान रोके यहाँ। मेहमान बड़ी मलकिन बन के बाटी। बाबू हो, एक चीज तोका बताए। का बताइ देबे रे? बता, जौन बतावत हो। का चाहत है, सब खाए बिना मर जाए? या तो साफ साफ इनकार कइ द्या कि हम ना बनाए पाउब, हमार मेहररुओ न खियाए, और आपन तू सबे देखा। काहे के कह दी हम? काहे के कह दी? मतलब कहबो चाहता कि अलग होइ जाई, अब समझ गए बात हम, समझ गए, हम समझ गए पूरी बात। का समझ गया? हाँ, चाहता कि अलग होइ जाए। का समझ गया, अलग होइ जा? अलग तो ना हो बाबू, तोका बता देते ही हम। हाँ, जब तक सांस चले, माई बापे के हम रहबे। हाँ, एका भूल जात जाए कि अलग होइ जाबे। बहुत कहानी तोहरे आवे बात। तो जौन गया है। हाँ। आज नहीं बिहान तो उबे करिहैं, सीधी बात यह है, हमेशा खातिर नहीं के चली गए हैं। और एक चीज कहत है, खाए क होए तो प्रताप तुम सब तई हाथ लगवावा करा करा, हमरो हाथ बटावा। खेतवा में जौन कह के हम तो ना कहे हाथ बटवा दी चली। 2-2, 3-3 यार, हमरे पास समइयो चाहे, हम घूमे टहरे के दे जावे के नहीं समय। छह ठी रोटी बनवे में लगा दे 3 घंटा, 1 घंटा में एक रोटी बनती है। हमहू तय घूमे टहरे के समय चाही। यही घरन बैठे बैठे, बैठे बैठे चूल्हे चौका करत रहा। के करे, के करे? अरे करब, लेकिन जिम्मेदारी तू ले हाथ करे के। कहा है ना, ई कहा ना कि हम बनाउब खियाउब। हाँ, तो अबे ना हिम्मत हारे ही बाबू, बनाउब खवाउब। हमन का आदमी थोड़ी है कि पलट जाबे। त भियान त तू आटे सान के धइ दे, कह दे, "जा, जा खा लिया।" नाही, बनउबे, बनउबे, बनउबे। जीव भी आई गया है हमार। जानता है, डाउन होती है। तू कहाँ घूमे जात है? रोज जात है तू, रोज जात है ना? जानता है बाबू, तनी की टहरे के चाही, हैं? माई कहाँ गया? माई गए होइए, का तो टहरत होइए, का दिक्कत है? कौनो दिक्कत ना, केहू देखा भाई, हमें तो यही केहू केहू रोक ना सकत, जाई जहाँ आवे जाए, कौनो दिक्कत ना है ना। ठीक है, का करे के है हमका, का कहो? हाँ, जहाँ मन का हुआँ आवे जा, जा। और खाए ले जा, तहीं हम जाते गाँव। हाँ, ठीक है। हाँ। जा। प्रताप, बाबू के चटनी पीस के टमाटर के। तू खा ले कि नहीं? नाही, हम खाब ना, हमरे भूख ना है ना। अच्छा, जा, आओ, जा। तो हम खाबे। हाँ, जा, ठीक है। जाते हैं ना, तो एक काम। ठीक है, ठीक है, ठीक है। हमरे लाग गया भूख, बाद में, हाँ। रोटी बने डाल, चटनी अब जौन बन गया है, तौन बन गया है, संझा के हम बनाउब। एका ना, एको रोटी जिन धरे। अरे, का तू खा ली हमरे लाग गया भूख, हुआ हम बतावत है, बाद में ना हो कि रोटी ना बची का। ते खाए ले, ओकरे बाद जौन आटे, ए यार, ठन ठन गोपाल ही रहा, तब इनका समझ में, इनका रोज ये दो चार रोज करन ना, ते आंटी में आ गई है बड़े कायदे से। समझ गया कि नहीं? अब थका मांदा आवा, चला चटनी पीसा। चल जा, सही पीस भाई, लिया। खाई कहा पीसा भाई। जाते ही, अब भाई आओ वहाँ, 1 घंटा में आ गया भाई। ठीक है? कहाँ ई बूसट ऊसट पहिर के जात है? कहाँ ई जात है रोज? सब जात हाँ, बस रुका रहा, बस बोलब न सामने। अब सब आए खाए ली, बतावत ही कहाँ इनका हम सब जा खा, कलाकारी जा पहले, सब जा तो बता। कलाकारी जानत ही कहाँ जाता। हे देखा हो, गजब चूतिया बनवत है। माई। का भाई? कहाँ चली जात हो तू? गौना मुँह तो गए रहे, का करी, चूल्हा धरे बैठी रही। और का, तोका बैठी रहे रहन, हम गरम गरम रोटी बनवत रहे हैं, दनादन देहे जाए, खाए जा तू आराम से। हाँ, अब सब पर हाँ प्रताप तोहार बाबू, हम गरम गरम खा ले। कहत ही? हाँ। तोहिन के हेरे निकला है और कहत ही, "चला बनाए ही खनवा खा।" हाँ, हम चल। आवत ही, हम आवत ही गौना से। अच्छा, हम का कह के अपना जाता, हाँ, जा। तू चला निकाल खा, हम आवत ही गरम गरम आए। हाँ। हाँ। गरम गरम हमका देत हैं। इतनी जून को लिया ना वहीं की नेसका हाँ, हमका गरम गरम देत हैं खाए के। कहाँ गए रहू माई? का करी, चूल्हा लगत बैठी रही, चली गए गाँव। अबहीं के निकरे न खाना बनाई के, परतपवा खेते से गरहा गाड़े बांस ऊंस तार घेरे बरे। अबहीं आए तो का कहत हाँ कि चटनी पीस लिया और जा चटनी पीसत। हम कहे जब दाल चावल रोटी भाजी बना है त का होए चटनी? हाँ। कहत हाँ के कहा दाल चावल रोटी भाजी बना है। हम रोटी अकेल बनाए यही चटनी पीस के टमाटर धनिया के जोन तो उहिस खा लिया। ए चटनी पीस पीस ये चटनी रोटी खिएंगे कई दिन जे मनई। हैं? तबे हमका कहत हाँ, "चला गरम गरम खा लिया, वहीं बैठी जा, गरम गरम निसर जाई, खाए जा।" लेकिन हमार प्रोग्राम गरम गरम खा लेई। माई, कुल मिला के बता दी, इनके सै से इनके मेहरारू हुआ बा, काहे से इनके बूढ़ा कही कि का कहत ही इनके अजिए ससुरो, वो कहेन मेहमान रोके यहाँ कि अच्छा। इहीं जौन आटे रहिहैं, आ इहीं सब होए हुआ जाए लड़के बच्चा, तब जौन आटे जइहैं। हाँ, तो अब तू सोच लिया कि ये कम कुल्हरी ना है ना, समझू? तब काहे हामी भरे न बनवै खियावै? वो कहत ही ना, हम कहे कहीं से के कि कहत हाँ हाथ बटावा सबके, तू सबे, हम कहे क्यों ना बटाए, तू बनौबिया खियौबिया। चला कौनो बात नहीं ने, आज चटनी रोटी खा ला, संझा की बनाया। अब इनके भरोसे रहबे तो तुहूँ हमहूँ सबके झुराई जाब। नहीं माई, अब संझक बनाउब हम। संझक बनाया। खाना। अच्छा जा तू खा ले। हाँ, हम जा। अबे हम ना खाबे, जा। यह दिमाग खराब के यहाँ हो। भैया। हाँ माई। चलो खाना वाना क्या? खाना? हाँ। का बनाए रहा? रोटी रही, चटनी पीसे रहे, हम खा ली रोटी। तू ना खाए रहू का अबे? नाही तो कहें तो कि जा खाबो गरम गरम बनाए ही खा ले माई। के कहिस? मनोज। बनाए का वहाँ जौन रोटी बनाए, हाँ, आधी जात डाए। हमका लागल लगाए के फोन में बतलात रहन कतौ, एकदम पाथर रहा, हमसे ना कटत रही। जा, अब संझा की बने तो खा, ना खा। जा। कहो। पहले बताया ना, नहीं। चटनी पीसे? चटनी का पीसे? और जाई खाए ली कि तो माई गए, हाँ, माई गई, वो उनका निकाले है कि खाना है ये ना, यहाँ खाबे का। कई ठी रोटियाँ बनाए रहन। कई रोटी बनाए रहन? छह ठी रोटी रही मोट मोट, अब एकदम जारी जाए रहन, दांते से कटे, हमरे दांते से नहीं कटत रही, आरी से ओका कटबे तो। अच्छा, वो खा जाए। और हम चल। का भा, लौट गया का? का करी, एक जने कहन गरम गरम जा खा, और एक जने कहत हाँ कि आरी से न कटे रोटी, जारी जाए यहाँ, तो का खाई? खा जाए तै? अरे का 50 ठी बनाए रहन, छह ठी रोटी रही मोट मोट, ये हमका लागत अपना लहाए लेहे रहन, तब आके बतावत हाँ। तो कहत रहा कि हम ना खाए यही। बिना खाए ने चला जाइए, खाए में पीछे हटत हैं। खूब बढ़िया। वो जारे रहन, हम निकारे पीछे भाग एक कैती के कोयला खान हुई गए। हे भगवान। ये तो हाँ, जरी जुरी धर दे, और ये जो नीक पान और खा ले। टमाटर हल्का मिर्चा ज्यादा रहा, तीखा के वजह से खा लीन, स्वाद बना, नहीं तू खवाए थोड़ी। तोहरे सब कमाई तू बिल्कुल है ना खा पाई है। हाँ? ओका हल्का पानी में भेज इसे देबे। भाई, भाई। जा वहीं झोरवा में लाई है, तन चबाई लेवा बेहजूनी। अब हम उहे 4-5 बजे जोन टा बनाउब, तनी जल्दी बनाई लेबे, समझू? तो तुहू कुछ चबाए खा ले बेटो, ऐसे पारा रहबे। हम तब अहने लाई तनिक चबाए रहे हैं। ले जा, भूख लाग रही। हम तो भाई खाई, यह डेर यह गैस न बनावे। कच्ची हल्का रही। कतौ कतौ सही बनाए नहीं पाउते ने सही से, जौने कहती रखे हैं, वो जा भाई, भाई, ये खा। हाँ, जा। मायू, मायू गति है। गति ना यार, अब अपने सबको बनाई लीन जाए, हटावे करे, भरोसे न रहे। बोल ना पावत है। हाँ। एक काम कर, ते जा देखी कहाँ का बा। ये रोज कहाँ जा? वैसे हम जाई थी तो वहीं देखे माई हम कहे। नहीं ते जा, जा देख, आज इनका देखा कहाँ है, तब बताई। जा इनका देख तब बताई हम। हरामखोर। देखात ना भौजी। भौजी, ए भौजाई। हाँ छोटकऊ, आवत ही। छोटकऊ पता नहीं के थबरे बोलावत हैं। का भौजाई? हाँ भैया छोटकऊ, खाया होया कि नाही? खाए का भौजाई, तोका बतावत ही हम, विश्वास माना। का भा? रोटी बनवत रहे है, रोटी बने कैसो जान लग, जीव छोड़ा के भाग ही तोरे लगे आवेगा मिले खातिर तो। पगलाइ गया है का? रोटी बनवत, आए हम बनाए रहे हैं, ते खाए लेते हैं। नहीं जानती है, घरा मा जौन हमरे बाबू हैं, प्रताप हैं, माई हैं, उनके सबके खातिर जानती है, जल्दी, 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 जल्दी थाप के जौन हटे, हमरे बबुआ हमका बिगड़ गए हैं। कहन दाल चौरवा नहीं बनाया। आ त का गोड़ हाथ देहे यहाँ, बनवा बनाई ले यहाँ पाए। बनवा उनवा जिन करा छोटकऊ, बनाए रही त आवा करा, चुम्मारे खाए लेवा करा। अरे हम बताओ दीते ही तो खाए जाई, बता दे, भूखे ना लागत है, कहाँ घरे खाई थे? आ कब से तोका हम लखात ही, आज बनाए रहे बढ़िया कढ़ी चावल रोटी। चला भाई, खा ले, शादी हो जाई। हाँ। कौनो काम हुआ करे करे तो तुरंत हमका बताए दे कर, अगर पैसा कौड़ी तो कम पड़े, तुरंत बताए दे कर, अगर हम तो भाइये ही, काहे तू परेशान हो? ए छोटकऊ, ए टाइम बाजार चले के रहन हो। बिल्कुल चलब, तू परेशान ना हुआ। हाँ, चला, तू तो मुला कहा था डेराई थे। डेराइत नहीं बताऊ, बताओ क्या है, ऐसे डेरात रात तो हो ही है, हमार बीत गए फिर। उहे कहा था, कई दिन डेराए डेराए, जो ना हमसे बोलबे बतलाबे। वही चीज ये और तो। नहीं डेरात हुआ तो अउबे जिन करा करा भाई हमरे दुआरे। ज्यादा देर हो तो। पागल यहाँ का, के का हम डेराई, हमके डेराई तो राई ना है, तो काम बताए थे। हाँ, तो ठीक है। अब आई चलब फिर संझोक बाजार चले के है, सब्जी उब्जी छोटकऊ चुक गए है हो, जानता है? पैसा पूरा हमहिन देब, तू टेंशन जिन लू, ठीक है? हाँ, पैसवा तो हमेशा ही देत रहा था, का हुआ पैसवा कोनो दिक्कत है? हमहिन देब, अब कौनो अगर समस्या हो तो आधी रात के हमका बताओ भौजी, हम हाजिर कर देब, तू टेंशन जिन लिहू। अच्छा, ई बताओ छोटकऊ। हाँ। कुछ भावा कि ना तोरे मेहररुआ के? अबे भौजी कहाँ भावे, तो पाँचवा महीना लगा है। हम यही चक्कर में भौजी भेज दे उनका कि तोसी बातचीत होए पावा, ना तो पता लाग रहती ना तो बताओ, हम एको टाइम तोसी बात ना करे पाई, बताओ दिया आवे के ना पाई ते। हाँ, मेहररुआ छोटकऊ बहुत करकरात तो है ना। करकराई है, ये यही मारत भेज दे ताकि जान ना पावे। अगर तिनको हमार तोहार बात जान लेत ना तो पूरे घरे में का पूरे गाँव में बता देत कि ए छोटकऊ, हाँ। अगर कुछ हो तो की साड़ी खरीदे हो बढ़िया से, चला हुआँ पहन के तोरे ससुरारी। हाँ? निकसनवा में। अरे परेशान हुआ का करे चल, जौने दिन निकासन बरही होए, अबे तो चार और महीना है, 1 घंटा के चलबे, घूम टहर के चला आउबे। चला, 1 घंटा के, हाँ। चला मुला सड़िया खरीद दे, हाँ। तो का? हाँ। पागल यह का? तोहका जौन साड़ी लाइके देब ना, तोहू का याद करू। 6000 वाली तोहका साड़ी लाइके देब। हाँ, तो सही रहे, 6000 वाली अबे हम पहिने नाई ना। हाँ, हम पहिना देब तोहका, तू परेशान ना हुआ। हमरे रहते हुए का ना पहिन पाऊ जाना बेकार है। पागल है छोटकऊ, हम पहिन लेबे, खाली खरीद दे है, बस पहिनावे के ना होई। ना, ना, खरीद देब, खरीद देब, खरीद देब। कहा तई छोटकऊ? हाँ। 5000 रुपया चाहत हन और हो। 5000? हाँ। तू परेशान ना हुआ, अपने बाबू के जेबिया से जानती है, निकाल के लाइके तोका दे दिए। तू काहे परेशान है? नान के है, लाकिट देखे ही बनवावे क्या गटैया? नहीं, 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 दे दे, बनवा लू। ओकरे बाद सड़ियो हमहिन पहिनउबे आ लकेटवो हमहिन पहिनउबे। का छोटकऊ मजाक करता है, तू तो पागल हो जात है। मजाक ना करता ही भौजाई, जान ला प्रेम आ प्रेम, प्रेम, जानती है? का कहा थी, का हुआ हमार तो देखुआरी होत है, तू पहिनउबे? का कौनो देखुआरी से काम है, हम कहत ही, पहले ही बतावा। बस हो। हाँ, कहाँ तू आ गया हो, का करे? तोहका कब से हुआँ सब लखत अहाँ, 1.5 घंटा होइ गया। हाँ। और तू हियाँ बैठा हा। कुछ ना, नहीं भौजाई, तनिक काम रहन। तू अभी अउते हैं। अब 5 मिनट तो भा आए हमका, जानता है? कतौ और गा रहन होई। निकले आज कब के यार तू? देखा राम लखन ना, ना, राम लखन की कैसे लड़की। पसीना होए लाग यार तोहरे। हाँ? पसीना। अरे गर्मी पड़ती है ना, गर्मी, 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 गर्मी पड़ती है ना। एक मारा बहरे बैठे, हौनो नहीं लागत, यह जानता है? ओ, उनके लड़किवा के यार चला गए यार अस्पताल लिया, तोको बताओ थे। अब डॉक्टरे जब 1 घंटा लगा देन तो का करी, तुहिन बतावा। फिर आवत है तो भौजाई बुला ली तहीं कहीं कहीं काम रहन, हमके सुन लेते ही, और कौनो बात नहीं ना। चला घरे। चला हम आवत ही, कौनो दिक्कत नहीं लिया। जा छोटकऊ, जाते ना। आवा। हाँ? आवा, चलबे कि चली? हाँ, और भौजी? का करी भाई, गरीब के सेवा करे के मौका मिल जात हमहू का। तुहू यार, आ गया था काज निका, आवते तो रहे, 10 मिनट ना निकल, निकल के खुदे आए होई। यह का बा बतियात रहा हो, हम देखे। कुछ ना, यह सब बात होत रही, कहीं हमारा राशन कार्ड वोट भैया तहीं देखे बनवा देते, एक ये नाम कट गया रहा। जानता हूँ नहीं, राशन कार्ड नाम कट गया रहा, कहीं भैया डलवा दे, डलवा दे, हमहू कहे चला ठीक है लावा। लेकिन यार, उनका तो हम देखी तो राशन बराबर ले जात ही। अरे, उनके लड़किवा कट गया है ना, उन्हें जानता है भैया। अच्छा। देखा, गांव देश के मदद करब हमार फर्ज हटे। हाँ तो। आगे चल के जानता है, काम दे, प्रधानी उरधानी लड़े के पड़े तो करे रहा। जाहिर सी बात, ये सब हम इनके देइहैं। मदद एक मारा करत रही सबके। सब कतना करता है, हाँ। खा ले, हाँ? हाँ, हम तो खा ली। तू तो खाए रहा? ना, हम खाए हुए ना रहे, हम जाई खाए ली। उनके खिए जहाँ गए रहे। मतलब? खाए जहाँ से आवत है ये। तो उनके हियाँ का करे हम खाब यार, ओ के लागे हम आज उनके हियाँ खाब, पहले ही बतावा तू। बैठत उठत है तो वहीं बराबर जाके देखी। हाँ, तो जेकरे हियाँ हम बैठब उठब, तो हम ओकरे हियाँ खानो खाब, हाँ, तू बतावा, बता तू हमका। कसो? हाँ बाबू। आइ गएन? कहाँ रहेन? वहीं जहाँ सोचा जात रहे? हाँ, अड्डा पर। अच्छा। अड्डा पर रहेन। अच्छा, अच्छा। हारे हैं भाई। हाँ बाबू। हारे हैं। का हारे? अरे, ये साड़ी ओड़ी पहिनई हैं, इतना बड़ा लाकेट बनवई हैं, और अपने हाथन से पहिनई हैं इनका साड़ी ओड़ी ये। का यार, तोहार कैसे सोच है यार, तू काहे के ए उम्र में? अच्छा, ई बतावा, कितनी देर रहा तू हियाँ? हम हुआँ 10 मिनट रहे। और ऐसे का हारे हा, पहले ही बताओ तू, हैं? अबे तोहार शादी बियाह नहीं भा है, का मतलब है इतना प्यार और में? शादी बियाह ना भा, हम करित करित तोहार भा, तोहका सोचे के चाही यार। मतलब हमका तू आरोप लगावत हा, हम? अरे यार। रे, हम कुछ समझते ना। अरे, उन्हीं खियाँ बैठा था पूरा। केकर घर वाली खियाँ? उन्हीं पतोहू से इनका है कुछ। का बा रे? का बा, का बा? हमका का पता का बा? ये जाने, वो जाने। हारे। का? 5000 रुपया हारे। 5000 रुपया? मेहरारू कहीं जिन लिया आया। यार, तू का बकत है यार, ना समझ में आवता यार। बाबू, सही सही बताओ। लाकेट हारे रहा कि ना, अपने मुँहे कहा कि यार, हमसे का मतलब है? पहिनाउब, हम पहिनाउब कहा कि ना? हाँ, हमार कसम, हमरे मूड़े पे हाथ धइ कहो कि जौन जौन ई कहत बा, तौन तौन झूठ किया। बोल, का का कहा है? कहे रहा कि ना, लाकेट बनवाओ। बाबू, हाथ टारा। हाँ? हाथ टारा तू पहले। लाकेट बनइहैं, साड़ी अपने हाथे से पहिनइहैं। हाथ टारा। साड़ी अपने हाथे पहिरइहैं? वो कहबो भाई कि नाही का कहता, कहन ना। हमार तो है बैठत पहिनाओ का हो। हम कहा थे के है यार, कहा था पहले हम कहा था ही यार। कहाँ सुने तू, पहले ही बताओ। देवलिया के लगा सुई, हम 20 मिनट खड़ा रहे ना, जान थोड़ा जान ले। जब ज्यादा होए लाग, बर्दाश्त के बाहर होइ गया, तो हम कहे बोल दे। मतलब ये कहता, मेहरारू यही के मारा हुआँ पहुँचाए यहाँ, कि हियाँ तू गंवतरी करा, इश्कबाजी करा, हाँ? यार, तोके इतना ना जानत रहे यार। अरे यार, तो झूठ हमा जाने देता। हाँ, नसैन मरवा देबा भाई, हो ये झमेला। और का काठी रोटिया बनाए रहे तै? हैं? काठी रोटी बनाए रहे, ये जौन आटे खा लेहन, जौन बनाए रहा हा, ओकरे बाद हम सबे कुछ खाबे न भए। कै रोटी बनाए रहे? अच्छा, ठीक। अपनो खाए बनाए रहे ना, और अपनो खाए ले रहे। अच्छा, रोटी गिन के बनाए रहे। हम बराबर खात हैं। कहाँ? उन्हीं खियाँ। अच्छा, तो उनके खियाँ खात हाँ, तो हियाँ खाली सूख रोटी पोई देत हाँ। यही बिना, यही बिना। अपना तो डरिया खा लेत हाँ, आड़ी स्पेट निकरा चला आवत हाँ तो आए। काहे इतना बोलता है और यार? ए बाबू, 5000 बाबू के जेबिये से निकाल लेता है, परेशान। अरे? हैं? सुन ना ली, इनका कहा था वो करता। कुछ ना है यार, तू यार मरवा के छोड़बे का यार, झूठ पूरक यार, फालतू, फालतू। हाथ रखब। ना, ई सब गलत काम ना, कसम उसम ना खाए की, झूठी कसम ना खाए के चाहिए, फालतू फंसा देता है और कुछ नहीं। मतलब अब तोहार नियत, तोहार धरम, करम, सब माटी मिलत है। यही के मारा तू मेहरारू कहा कुही होए गदेला उदेला, एका मतलब तोर चक्कर ही कितना दिन से चलता है रे? कौन चक्कर बाबू? मदद कहा, मदद, मदद कहा बाबू, मदद। मतलब साड़ी पहिरउबे एका मदद कीन जात हो, लूल लंगड़ बाटी या पाहिज बाटी ओए। आय बड़ी नीक सुंदर यहाँ हमरे पतोहिए से नीक यहाँ ओए। आय? अरे बाबू, तू सब गलत समझता है, हम का बताई, तू सब तो सही तू समझावा ना। हम ई सब बात करते, प्रधानी अगर लड़त तो ओका सबका साथ। बस! बाबू, प्यार मा जात पात, ऊंच नीच, ई सब ना देखा जात, छोट बड़ा, करिया गोर, ऐसी कौनो मतलब ना है। दिल लग गत लग गत, चाहे अरे यार, तू कहा का चाहता है यार? वह हाल या दिल लगा। अरे, हमरे मेहरारू है यार। अरे, तोरे मेहरारू होत हरामखोर, ते इतना न सोचते, ओका हुआं न पठाई देते, और तोहरी सह से गए। अब आँखी से आगे से हमरे तय हट जा, हट जा कहत ही अबहीं हमरे आँखी के आगे से। फंसा के छोड़े का हो ना? हट जा, हमार चप्पलवा का हो छोड़े? हमार चप्पलवा का हो गया? जा, जा। पैसा बचाए रहा, नहीं तो गायबो कर देंगे। कहन की दुल्हन के फोन लगाओ, दुल्हन के फोन लगाओ। कम से एक बात। लगावत ही फिर। हाँ, लगाओ। सब पानी उनवाए देते, 4 घंटा चलाओ। एक जने फोन ना उठावत हैं, रोज फोन लगाई। लाग। घंटी जात तो है। हेलो। नमस्ते भाभी। नमस्ते। का करते हैं? कुछ ना, का भा, कब अउबू? कब आउब? तोहार भैया फोनवे ना उठावत हैं, फोन करी थे, उनकर बिजी बिजी बतावत है, अब बंद रहत है। फोनवा ना उठाई है। का भा, कुछ बात होई के का? बात ना होई है, तू हुआँ हा गदेला होवावे बिना रुकी हा। अरे हियाँ होवावत हा। मतलब, काहे, का चाहत है? अरे ही गौना वहाँ ना, धौताली के पतो। हाँ, है जौन छोट कहिन सावर के। हाँ, जान तू तो हो सबका। हाँ, एक दो दे बताए रहन इनकरे बारे में, तभी हम जानते हैं। इनके बारे में? हाँ, मतलब कहत रहन बहुत अच्छी हैं। जान तू का? हाँ, जानित, बताए रहन तोरे भैया, कहा कि कब्बो जाए थे पानी दाना पूछत है। का भा? पानी दाना जौन पूछत है, पूछता हम। अरे, क्या है? अरे, बतावा ना, का बात है? अबहीं हमका तो शक रहा कऊ दिन से। हाँ। हम गए, बनाए रोटी, पाँच छह ठी बनाए रहे, हम खा लीन, भूख लाग रही। बबुओ के शक रहा, भेजन गए ना, देवाली के लगे हम खड़ा हो सुनत ही। अच्छा। उनका जौन आए, उ लॉकेट हारे यहाँ दे क्या, और साड़ी कहन हम अपने हाथन से पहिनाउब। ए कहे हैं तोरे भैया? हाँ, और के, हम कहे यही 5000 रुपया कहीं पैसवा, कहन हम बाबू के जेबी से निकाल ले। अच्छा। अरे। हमका लागत तबे ना हमार फोन उन उठावत नाहीं, हम फोन करत ही ना, तो उठावत हन तो कहत हन फोन उन जिन करावे के जरूरत ना, जहाँ परी हुई आराम से परी रहा। अब समझत है का मतलब है। तो हुआँ मजा मारती है। अरे का हम मजा हियाँ मारत है, बोलते हैं। फोन जब करत है उठौते नहीं, इतना दिन बीत गया, अब सोचे अब लिया जाई, अब फोन ही ना उठावत हन, का करी हम तब? हाँ। इहाँ तो अपने ऐश से जीते ही हैं, इनकर का है? का करे लागू बिट्टी, ये पानी का रहो? कुछ ना, फोन आई है। फोन आवे नहीं, देवर करे हैं। चला ठीक है, जैसे समझा हम बता दी, नहीं ना हो बताया। तब कैसे आऊ फिर? केहू का आवे परे लिया जाई ना। चला आवा का, जब हाँ तो वही मालिक हो, हाँ हम का जनी, हम तो जौन रहा बता दी ना, आवा चाहिए। तो पहिले ना बताए पाए ना, इनका बताई था हम। अरे अबेन का भा है? अब बतावत है ना, आज बतावत है, लेट होइ गया है। होइ गया है का? कुछ भा नाई है, जौन अपने मन के घूमत है ना, ये नाई करे पावत रहन हम रहे हैं। हाँ, वहीं कहीं सही पकड़ू, हियाँ रहू दे, रात रहे न, अब गए यहाँ के बोले वाला? अपने मन के घूमत होई हैं। है। चला ठीक है फिर ना, देखत ही हम, जैसे होए बतावत ही। कहाँ चली? अरे कत्तो जाई ना, तू तो और दिमाग खराब करते हैं। मतलब हम मम्मी से पूछत ही, आउब अब, जल्दी ही आउब अब। नहीं भाई, हम कहूँ चला, वो हम कहे कतो चला ही क्या? तू तो और हमेशा मजाक करत रहत है। चला धराऊ, सब बढ़िया है। हाँ ठीक है, रखा। ए, भौजी। हाँ। कहाँ गए तोहरे बाबा? बाबा बाजार उजारे गए हैं, बाटे नहीं। काहे, बात या बा का इनसे? नहीं, इनसे सब ना बतला सकते। भले यहाँ? हाँ ठीक है, सब ठीक है ना, अब हमरो तबीयत आराम है। अब होइन जे आराम, इतना जानकारी भए के बाद सब सही होई। तू तो और है उल्टा बोलत है, सुई दवाई भा आराम बाटे ही। अब सोचते रहे आवे के, जब फोनवा ना उठावत रहन का करी? चला पहुँचत रहा, सब बढ़िया है ना? हाँ चलो ठीक है, इनसे फोन लगाई के बतिया दही तब बताई थे। बतला ले, देख ले। हाँ ठीक है। ठीक, नमस्ते। हाँ नमस्ते। करन सब अपने मन मन का, का करी के है? यही बिना भेजन उनका और केथऊ बिना ना। एक मुख्य कारण यह है। अपना त खात हाँ उनके खिया जाए, खिया बना देत हाँ रोटी, 2-3 घंटा में छह ठी रोटी बनवत हाँ साहब। मतलब हम सबे रुराई के मर जाई, आ ए आपन हुआ धौताली के पतोहू से जौन आटे। उकल ले, ओकरे बाद रोटी बना देन, चटनी पीसा खुदे तू खा, अपना तो लगाए के बढ़िया ब्लैक शर्ट पहन के निकल गए। चला जाए द्या, कौनो बात ना, अब जौन मन कहा उनके तौन करें, समझा? अब फोन करें, चाहे बतलाएं, चाहे जौन करें। संझक लेकिन बढ़िया चीज बना। अरे अब बनाऊ, एकरे भरोसे न रहा हरामखोर के। माई जब तक ना बोलती हैं तबे तक का। ना बिगड़ जाइए तो ही पूरे गाँव में बुराई हो। हाँ, वैसे। समझा कि नहीं? दिमाग खराब। का कहत हैं? जौन एक जने हैं ना हमरे, हाँ। एक ही गाँव में मेहरारू है ना, एक पीछे पीछे घूमत हन, बतावत रहन है। कहन के का साड़ी माने हैं 5000 रुपया और गटई क हार और बनवाए के माने। ओका मेहरारू का? हाँ, तबे मैं लगे फोन करके ना मना करत हन कि आऊ जिन अबे, अब समझत ही। अच्छा, मतलब ये अपने मन के घूमे तो कहिया गाँव जना हम खर्चा पूरा थामे। हाँ, यही बिना पहुँचौबे करे ना, हम रहे तो कब तो जाई होई ना पात न फालतू। अब भाई अपने मन के घूमत हन बाबू के। तब बुढ़ऊ का तोहरे ना रोक दाब कर सकते हैं, हम कहत ये तरह उनका इल्लत है तो। इनकरे पीछे कब तक के घूमिए ना, बाबू के तो औरे काम रहत है। तो का करबू अब? अब का करी अब हम? उनका बुलावा फोन कइके, अगर फोन उठाए ले फोन ना उठावत है ना हमार। तो कह दे कि हमार तबीयत बहुत खराब ही है, हम उठे बैठे ना पावत ही, और चला हम आई, बताई उनका हम। लगाओ फोन, नहीं लगते मेहमान का। रुका, लगावत ही। देख बताओ। अपने मन के होई गए हैं। लेकिन बहुत होशियार हैं, इनका हम इतना जानत ना रहे। महू ना जानत रहे। इनका इतनी आदत खराब ये है। लगबो ना करत फोनवो उनकर, इतना दिन से लगावत ही। बंद कइले है होइए। नाही, अबे पता नहीं का है। आपके द्वारा डायल। क्या ना लागत है फोनवो, फिर से लगावत ही। लगाओ। उठाए हैं। हेलो। हाँ। किस फोनवा ना लागत है तहर? अरे लागत तो है, और कैसे लागे? कहाँ है? घरे में तो बैठा ही। घरे बैठा कि घूमत है पूरा गाँव में? के तोसी कहता घूमत है, कहाँ घूमत है? के कहत है का बोलत है? हम सब जानत है जौन तू करत है, समझे? का करत है बतावत है तो? ये जौन धदाली के पतोहिया है, हाँ। केसे से मिले जाता है? पागल यह का तू? हम पागल ना, ये तू पागल, हमका पागल बनाई दे है। और एका का होतन पैसा माने है 5000, साड़ी और हार बनवावे के कहता है। के तोसी कहता है, पहले ही बतावा। चाहे जे हमसे कहता है, सही है कि नहीं? का तो कुछ ना सही है, जानती है तो का वहीं प्रताप बताए, ये का मतलब? और के बताए? हाँ, तो हम बताओ दे काहे बिना, सब भरता है। काहे बिना कहता है, हम बताओ दे तो का, परेशान है, सब खाना नहीं पावता है ना। और एक मारा सोचता है जाके लिया आवा, तो इन आगे अटक के मारा, जौन अटे। हम तोरे खातिर परेशान ही कि तू आराम से हुआ रहा जौन अटे। ठीक है, तोका आवे क्या, कोनो दिक्कत ना, चली आओ, लेकिन आरोप झूठ मूठ की हाँ, अब लिया चला हमका, बहुत अपने मन के करे लगा। इतना दिन से फोन लगावत ही, फोन ना उठत बेक्को बार। कहाँ ना उठत रहन फोनवा? चौका बर्तन करत रही, खाना बनवत रही, तू बतावत यह, हम तो तोरे बिना मरा जात है, तू जौन अटे हमरे ऊपर आरोप लगावत यह झूठ मूठ के। पूछत ही, समझे, तहार सहुरवा ऐसे है। हाँ, ते बिना कहा था कि जौन अटे ये सब खाना पीना पावत नहीं ढंग से ना। अब तो अटक के मरा, हमको कोनो दिक्कत ना है ना। अब हमका आराम होई गया, जानते हैं, सुना पहिले, अब हमका हम ठीक होई गई ही, अब हमका लिया चला, आ जाई। चला ठीक है, हमका कोनो दिक्कत ना है ना, हम आओ तो लिया चला, हमका कोनो दिक्कत ना है ना, हम तो तोहरे बिना परेशान रहे। ना, हमरे बिना जिन परेशान हो, अब हम सही, हमको परेशान होए के ना जरूरत है तोहका, आराम से रहा, कमा। हाँ। अब लिया चला हमका। चला ठीक है, हमका कोनो दिक्कत ना है। आज ना आउब लेकिन। तो कब आउबा? कल आउबे, पहले बता देते हैं। आज काहे ना आउबा? आज बहुत ज्यादा, अब वही चलते खाना बनवे गया, अब देर हो गई। तू दिना रात ये खाना बनवत है? का कही, बहुत समय लागत हमका, 3-3, 4-4 घंटा लाग गया खाना बनवे में। कौन खाना बनावत है? मजे मजे अपन बनाई, जो जानी समझी थे, का करी? सब जानती तहर ना। चल ठीक है, कहीं आ जाएंगे बस। चलो ठीक है भैया, ना आया। ठीक है। हाँ, रखा। लेकिन गजब है मेहमान। देखत है कैसे नौटंकी देखावत है, इतना दिन से फोन करते रहे, उठावत ना रहे। राय दे, आई जाए, जानत हो बुढ़ऊ ना तो नहीं पठाऊ। का भियान खुदे अइहैं? हाँ, तो ठीक है, अइहैं तो। अब तू हियाँ का पानी भर दिया, हाँ? हाँ, हमके भर दी पानी। चल बा पानी, रह जाए, भाई भर जाए।